जा ए दइउ, मारे हैं अत्ति कइ दिहे हैं, नाली खोद खोद के मारे हैं, ओका बरहा बनाइ दिहे हैं। चलत है इनके बताई थी। ए धनगुआ, धनगुआ, तोर माई कहाँ है रे? बुला जल्दी। काकी, काकी, हमारी अम्मा खाना बनावत हईं। अच्छा, खाना बनावत ही हैं? ये खाना बनावत हुए, चाहे भंडारा उलटत हुए, कह दिया जल्दी से बहरे निकरे। अम्मी, ए अम्मी, अम्मा, ए अम्मा, काकी बुलावत हईं। का बा तू भगवती माई पकड़ लिए, का बा टाई टाई के है? मारे यहाँ खाना बनाऊ भारू कह दिया। का बा रे? का बा? झगड़ा करे है का फिर तुन्हन? नहीं अम्मा, हमरे तो झगड़ा नाहीं करे है। अम्मा, काकी तुम्हें बुलावत है। अहे अम्मा, काकी लाठी लेके आई है। अम्मा, अम्मा, तू डंडा ले लिया। अरे दादा रे दादा, कवन उनका घरिया काट ले है जौन लाठी वाठी लेके आई है? का हो मोटका जिज्जी, का भवा? केथू ताई मारे आंधी तूफान भई हो? काव नाय भा, ई बतावा पहिले तू, तू हमरे देवलिया करिया पंडहो के नाला काहे खोदी हू? अरे पनिया बरसा रहा है, अब बहत नाय रहा, तो हम नलिया झाड़ दिहन, तो कौन एमा बहुत भारी जुलुम कइ दिहन? वही कहे जाती है कि हम कौनो जुलुम नाय किए है। अरे जब खोदबे की हू, तो अपनी वरिया खोदे हो तू, तू हमरी वरिया काहे खोदी हू? अरे जिज्जी, जब पनिया नीचवा से बहत बा, तो हम ऊपरा खोद के कैसे बरहा बनाई? अरे बरहा नाय बनत रहा हा, तो तू ऊपरा मेड़ी बांध ले हो तू, तू नाली काहे खोदू हमरी वारी? एकरे माने तू बरिसियो के पानी नाली मा की न बहाई देबू। प्रधान का बलवाई के 50 दाई हिस्सा बंटवाई हू, 50 दाई नपवाई हू, तब नाय कह पाई हू कि हमार पानी बहे के ताई जगह चाही। अरे हम नाय जानत रहन है कि तू पनियो न बहाई देबू। अच्छा, अच्छा, खूब कहती है, जे अपने पूरे हिस्सवा में तू देवाल उठाई लिहू और हमरे माकी चली हऊ नाली बनावे, हम तुमका पानी बहावे देबे की? जा चाहे प्रधान का बुला लो और चाहे कोतवाल का बुला लो, देखी हमरे मोहारे कहीं पानी के बहावे दियत है। हाँ, हाँ, प्रधानों के बुलाओ और गाँव के चार मनई जौन है उन्हों के बुलाओ, जौन हिस्सा बटत के आए रहे हैं कि देखा ही है तोहरे सब बांट के गया है, ये हमें पानी बहे के ताई जगह नहीं देती है। हाँ जा, जेका बुलाओ खुए ओका बुलाई लियो, हम डराइब ना केहू से, लेकिन जब बुलायो तब बुलायो, आ चल के यही लागे, चल के कल्ले में उ बरहा पाटा तू। आ यस हम नाली ना पाटब, हम नाली पाट ना सकित, कत्तई ना पाटब। नाली तब्बे पाटब, जब सब आइ जइहें और कहि दइहें पाटे के, तब्बे हम पाटब। जब अइहें तब अइहें सब, लेकिन पहिले चल के कल्ले में नाली पाटा, नाहीं फिर जान लियो, फिर ठीक नाहीं बा। हो देखा भैया, इनके मारे हैं, अति कइ दिए हैं, इनके गदहरे, अखैयब गदहरे पैदा कइ लिए हैं, मारे हैं, इनके गदहरे नरक मचाए रहत हैं। दिन भर गुचुर गुचुर खइहें और वहीं टाफी, बिस्कुट, नमकीन, सबका पन्नी फाड़ फाड़ वहीं नाली में बहावा करत है। ए मोटका जीजी, बस ज्यादा बोली ना, इतना बताई दिया थी। हमरे गदहरवे ना टाफी बिस्कुट खाए फेंकते, तोहरो गदहरवे बहावत है। हाँ, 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 अब तो कहबे करबू। अरे रतिया जौन 10 बजे, 11 बजे उठा उठाए अपने गदहरवन का नलिया में मुतावत हूँ, तब ना कहतू। कब तू देखियो हमारे गदहरन का टट्टी पेशाब हियाँ करत? हमारे गदहरे खेते में जाते, खेते के अलावा हियाँ बैठे ना दी, बैठी जात उनका गाड़ काट डाई हम। ऊ सब करी बाद में, पहिले चल के नाली पाटा। जब हम कह दिया ना पाटब तो ना पाटब अबहीं। अबहीं तू जबरदस्ती बतलाती है। अब्बे अगर नाली अब ना पटबू, तब्बे लाठी चले। लाठी चले चाहे बंदूक चले, हम नाली ना पाटब, ना पाटब, ना पाटब। रह जा, जौने तू भूखी है, उहे होइ जाए। ए मोटे, सुन थया, मोटे, ले आवा लठिया जल्दी। का बा मोटकी, का बा? मारे यहाँ सोप भारू कइ दिया। का बा, कौन खान कौर उर मचाए हो सब जनी? देखा ही है इनके, अपनी वारी नाली खोदे हैं और जब कहा था पाट लिया तो कहा दे ना पाटब। पतरका, तू नाली केसे पूछ के खोदी हू? बड़े जने, हम केहू से पूछे ना है, लेकिन पानी बरसत रहा, बहत ना रहा तो हम नाली साफ कर दिहन। नाली जब तोहरे हिस्सा में नाय रही ही, तू नाली काहे साफ करी हू? देखा बड़कऊ, हम पूछन त ना, एका मानत हई, लेकिन पनिया भरा रहा है, उ ठीक नाय लागत रहा, यही मारे हम नलिया झाड़ दिहन कि पनिया बह जाए। अच्छा ठीक बा, खोद दिहू तो खोद दिहू, चला जैसे खोदे हा, चला वैसे ओका पाटब। देखा, तोसे अब हम कुछ कहब ना, बलावा ढनगुआ के बाप का, बताई थी, निपटी थी वनही से हम। हे ढनगुआ, बुला लो अपने बाबू का जल्दी से। अरे पतरकी, का बाटे? का बा मार गोहार लगवाई दे हे? मारे हो अति कइ दे हो। जब होए तब कौनो न कौनो रयाल मचाए रहत हूँ। अरे दादा रे दादा, अब की कौन बखेड़ा खड़ा कइ दे हो? वहर ना बतला, यहर आवा, यहर हम बताई कौन बखेड़ा खड़ा किए हैं। अच्छा मोटका भौजी, चला मोटका भौजी, तू ही बतावा का भवा। यह देख लिया अपने नानी के, हमसे बिना पूछे ये हमरे वारी काहे नाली खोदे हैं। अरे मोटका भौजी, अरे उ नलिया तो हमहिन खोदेन है, जब पनिया नाय बहत रहा तो खोद दिहन। अरे खोद देन यही के मारा कि पनिया बहे खूब नीक के अच्छे से। सुटुक कहाऊ तू का भगवती माई पकड़ के लइके चली जाए, तू कुल घरे संगठन बनाए के नाली खोदे है। तबे तू का सूखा पकड़े बा, तू का भगवती माई पकड़ लिए, जैसे लागत दाना पानी नाय पहुँचा। बस मोटका जिज्जी, अब ज्यादा बोलियो ना, इतना बताइ देत है। तोहरे घर के मनइवन की नाय, हमरे घर के नाय है कि जौन खाए खाए मोटा मोटा कोल्हू भवा है, जहाँ बैठी जातू भैंसियन खान उठिन नाय पउतू। एक बात जान लिहू जिज्जी, हमरे सबका पतरे ना जाना। पातर है तो का हुआ, हमरे कुल घरे पातर है, ठीक बा, लेकिन जब तुमका एक्के दाएं ढकेल देबे ना, तो जाए के मुँह भले गिरबू। खप। हो देखा इनके भतार काटो के, चोरी और ऊपर से सीना जोरी, ये नलियो खोदे हैं और ऊपर से चली है हमका ढकेलयू। रह जा, हम तोहार बतावत हई। ए मोटे, लावा लठिया, आ मारा मुड़वा खुल जाए इन्हन के। अरे ढनगुआ पापा, खड़े खड़े मुँह का देखा था? मारा, मारा उठा के लठिया, फूट जाए तंदिया मटकी के। आवा पतरका तोहार नास निर्बस हुए, आवा तोहार झोटा पकड़ के अब्बे हम नचाउब। ढनगुआ, ढनगुआ, तनो ने दोनों डंडा ले ले आवा जल्दी। अरे भैया, अरे भैया, मार लेंगे, मार लेंगे, मार लेंगे। अरे राम राम, अरे राम राम, मटकी मार टोटा फट गया। अरे मटकी बचा हमका, हमार तंदिया दग गए रे। मटकी मार सारे का, मार, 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 ले, ले, मार, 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 फूट जाए तंदिया उन्हन। अरे हमारी माई, ये तो काट ले, काट ले, काट ले, और जोर से काट ले, मसुइया निकाल ले। अरे राम रे, पतरकी, हमार चश्मा का हो गया रे, पतरकी। अरे तुमका भगवती माई पकड़ लिया ढनगुआ पापा, हमका का करे मारा था? अरे पतरकी, हमार चश्मा का नहीं होगा, कहाँ चलाएगा? अरे पतरकी, हमें दिखाते ना, ना हम के का मारा थे, के का ना। अरे मटकी, हमरे पेटवा में गैस बनी बाटे। जाके हम झाड़ू फिरे, अब तब तक बाद हम आवत ही। अरे हमार झोटा कहाँ चला गया हमका अकेले छोड़ के? अरे हमें मार डाली हमका अकेले पाई के। अरे गोहार लगा हो, हमें मार डरावत है। ढनगुआ पापा मारा, मटकी अकेले बा, मार ले। देखा भैया बहनी लोग, वीडियो पसंद आवा होए तो लाइक और शेयर जरूर कर देइहैं। और भैया बहुत मारे बा पतरकी, चलत ही हरदी उर्दी लगाउब। और हाँ पंचो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए, ताकि बढ़िया बढ़िया वीडियो आपके मोबाइल पे पहुँच जा करे।